ए पतोहू। का अम्मा? यहाँ आवा त। अरे अम्मा, यही क्या करत हऊ? पालकी खोटत हई। अरे अम्मा, रोज रोज आलकी पालकी। अबे कालई आलू पालक बनाए रहे, संझक पालकी के निमोना बनाए, अबे सुबेरे मटर पनीर और पालक पनीर बनाए है, फिर पालक पालक। अरे एकर पकौड़ी बनैने आवा ना। अच्छा। हाँ, पकौड़ी बनैने आवा। मार बेह भा बाटे यहाँ उहाँ ला। अब घरे खोई गवा बाटे तो कुली चीज में पालक। हाँ। निमोना में पालक, इमन पालक, ये ठंडी आई गवा ना। हाँ, जहाँ देखा आलू मटर, आलू मटर, आलू मटर, गोभी, निमोना, केतना मनई खाए मटर मटर। अब इहे कुल खोट खाट के ले जब बनैने आवा हला, लेहे जा अपन बनाई दिहू नाई के। हाँ, त एक काम करा। हाँ। थोर और खोट द। हाँ। बाटे दुलहिनिया छोटकी, नहीं तू अम्मा रह जा, ठंडी पानी में जड़ाए जाबू। हाँ, तू खोट ले। हम खोट लेत ही। हाँ। हाँ, जा। खोट ले। जा, ई छोटकी के भेजा ता। हम और ऊ मिल के खोट लेबई। इतनी नगद नगद पालकी बाटई है, अम्मा सही कहत हईन, पकौड़ी बने त मजा ही आई जाए। चला। जा रे हे छोटकी। हाँ, आवई कहि दे। चलत हई खूब बढ़िया से पकौड़ी बनवाउब, उहउ अपने नैकी के हाथे। ओकरे के हाथे कुल चीजिए बढ़िया होत है। कहि देबई बनावा कड़ी कड़ी। आवा छोटका। अउ पालकी उलकी खाए सुनित है, खून होत है, फायदा खूब करत है, बार नाय झरत है, स्किन ग्लो करत है। का भा दीदी? अरे छोटकी, ई कहत रहे कि अम्मा के मन बा आज पकौड़ी खाए के। अच्छा। त सोचत रहे कि यार नैकी दुलहिनिया से बनवाई जाए। हाँ, बनवाई दे। ओइसे उ जौने चीज छुई देत है, तौने देखत है, अमृत होई जात है। हाँ। हम सोचत ही ओकरे हाथे कड़ी कड़ी अगर पकौड़ी मिल जाए और चाय मिल जाए अदरक इलायची वाली, त केतना मजा आए ना। हाँ, हे दीदी, चक्कू ले ले होतू, चक्कू से काट ले होतू कुल। चक्कू ना, अगर तू कैंची ले आई होतू ना, कट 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 पूरा एक ओर से काट देइत। अरे, इतना पूरा थोड़े न बन जाए। हाँ, कुल त ना बन जाए, तबउ लेकिन मजे कर डाल देबइ, एम्मे सबे मजे के छाँटब। हाँ, इही में देखत हऊ, एक एक पूती ओथा परि गवा बा है, धनिया खूब जोरान बा यार। हाँ, त धनिया जोरान बा त अच्छी बात बा। अब हाँ, चटनी सटनी पीस देहू पकौड़ी के संगे। हाँ, सही कहत हो। देखा कितना बड़ा बड़ा पतिया बा है। एक काम करा, तू चला खटाई भेज दे। उनसे कहि दे, नइकी दुलहनिया से खटाई उटाई, अरे, ओकरे हाथे के मीठी चटनी खाइ लेबू ना, पागल होइ जाबू। अच्छा। हाँ, जा कहि खटाई भेज दे, बनावे चटनी, हम तुरंत पालक खोट के लइके आवत ही। दे, खोट के लेहे जाए, तो ओकरे बाद खोटा। हाँ, ला, लेहे जा, दोनों हाथे पकड़ ला। चला, तू सब चटनी के व्यवस्था करा, लहसुन ओसुन छोला ना। ठीक बा। हाँ, हम पालकी खोट के आए। इतना नगद नगद घरे के पालकी भवा बा, वहाँ मोल खरीदे के होतई, इहे 10-5 रुपये गड्डी मिलतई। अउ घरे के बे भवा बा त मनई खातई नाई हन। अउ जब पालकी नाई दे पकौड़ी उकौड़ी में कुरुर कुरुर करत है त बड़ा मजा आवत है। अरे छोटका, का करत हऊ? चिरै लागू का? हाँ दीदी, कहे उनके ना आवत होए। अरे उनकरे काऊ ना आई आवतई पगला? आवत है, लेकिन अब हाँ हाथ होत कट जात ठंडी में तब। अच्छा चला, इतना सोचत हो तू दूसरे के बारे में ना। हाँ। ई कहत रहे, कहू है चटनिया पीसे बिदा? नाही, भुलाई गए। तू दन्न से भुलाई जात हू। अब कहे रहे तू कहि दू, उन्हें चिरही बनइही, नगद बनवथिन, त तू लगू चीरे चारई। वो अपने हिसाब से चीर लेतई ने। चीर देतही। आई रच के हे पिढ़वा दा छोटका। अच्छा लग। हमहू के ना याद आए कि तू हल्का मोट ही। हाँ। हाँ, मजाक खूब करत हू। ए दुलहिन। हाँ दीदी। बैठा दुलहिन, ई कहत रहे, आज अम्मा के मन बाटे ने पकौड़ी खाए पालकी वाला, अउ कहत रहिन कि मीठी वाली चटनी बनवाऊ, ओइसे मनत हमरई बाटे खाए के। जौन वही दिनवा तू बनाए रहू चटनिया, तोहार भैया आए रहेन नैहरवा से, खटैया कूच कूच के गुड़ा नाई के। अरे का गजब चटनी रही यार, खाए जा, खाए जा, मनई नाई भरत रहा, पेटवा भर जाए, मना खाई अउर दू ठे खाई लेई। अउर जवन पकौड़ी बनाए रहू कुरुर कुरुर, ओइसे बनउबू दुलहिन। ठीक बा दीदी, बनाई देबै। पक्का? हाँ। बढ़ाई के बनाऊ ना, जौने खाते जाई, खाते जाई, अंदर कम ना पड़े। अरे लहसुन ओसुन लइके आई हऊ, देखू का? हाँ, हमका छील दे, ये डाल के बनाए रहे ने। अच्छा, ठीक बाटे, तब लहसुन ओसुन छोल ला बढ़िया से। और हला हो, तू चीरता हो त। हाँ, दा चीर देता है। ओहिम धइ ले। मजे क बा है दीदी। तो अच्छा दा, हम चीर देई ना छोटका। अच्छा ला। तोहई ना जमाई त जा तू दूसर कुछ काम कइ ले। खटैया भेवई के रहा। जात है, हम भेज देबे। हाँ, जा भेज दे। दू ठो डब्बा में से निकाल लू, पियर के डब्बा में बा। कई ठे? अरे राम रे। दो ठे? हाँ। बड़ा बड़ा ने? हाँ। नाही छोटका, गिरब ना। उ थोड़ा ई बैलेंस नाई बनत रहा ना, चीर देत ही। ए छोटका, अई तनी एक थरिया दई देता। दीदी, एक है और थरियो मंगाई ले। हाँ, नहीं त हिम चीर देबै ना, त हिम ससक जाए कुल। और एक दइया धोइ दे हईन, एक दइया और धोइ लेहू दुलहिन। और का ना? हाँ, ना जानत हो। किटकिटाए बादे तब का ना। अकौड़ी पकौड़ी बने किटकिटात, पूरा स्वाद खराब होइ जाए। ले आवा दुलहिन, ले आवा। धर दे। अरे दीदी, तू कैसे ओढ़ा? तू पल्लुआ पलट जात है तहार। अरे जाए दे, इतना नाई देखी जातई है। पल्लुआ जना आई है बराते में, गवहिया आई हैं जना। तो हूँ गजब बाटू। आई जा, खटैया भेज दे। हाँ, जात रहे। उहे तू कहत हौ कि थरिया ले आ, हम थरिया ले आवे लागे। हाँ, ठीक बा, थरिया ले आओ नगद की हो, जा भेज दे। ठीक। जितना पकपकात हिन, उतना काम नाई करती ने। त और का ने? बात बोलबू त बरर बरर करे रही। और वहाँ पकौड़ी बनाई देबू ना, देखबू घेरे रही, जब ले देबू ना जइही न, और न त कहीं दे दे। लेकिन घेरे रही, तू समझ जाबू अब नहीं चाहे। हाँ दीदी। हाँ। खोरी लग बैठी रही। ए छोटकी, का का नावत है यार, तोरे हाथ के बात ही अलग रहत है। हमहू के सिखाई दे, नैहरे ओइहरे जाई, बने खियाई अपने माई ओई के। गजब बनावत है तैयार। निमोना सिमोना बनाई देत हू त मनई हाथ चाटई। दुलहिन, जब तू नाई आई रहू ना, हमरे घर में केहू पालकी फालकी खाता ही नाई रहा। और तू ऐसन खाना बनवई लाग हऊ कि सब देखत हऊ, मटरम पालकी, पनीरम पालकी, पालकी के निमोना, कन्नी कैसे का का बनाई देत हो तू। माने के पड़े, सहूर रहे मनई त एक्के चीज की कइयो सब्जी बनाई दे ने। का का नावत है पकौड़िया में? मरचा और का बोल जात है, बेसन। हाँ, उ तो जनते ही है। और कुछ? लहसुन वसुन छोला त उहो डलबू का? हाँ, उहो डालम ने। और चटनियो बनाउब ने। अच्छा, तबै त। चला, बढ़िया बाटे, चीर देत ही, तबै हम कहे जल्दी होइ जाए ना। अकेले तू का का करबू? खाना वाना बनैबू, रोटिये पोऊ? हाँ, पोए। देखा, पहले बनाई लू, जाऊ अम्मा के दे दू ना। ठीक बा। हाँ, अम्मा ही बेचारा ललात हइन कि पकौड़ी सकौड़ी बन जात त नगद रहा। ए दीदी हो। का छोटका? पलकिया बस करा, पियजिये मंगा के चील ला। अच्छा, हाँ, सही कहत हऊ, पियजिये के त हमरे ध्यान ही ना आई। और का ना, पियाजो पड़त है। ए छोटका। ले खटाई। भेऊ नाई? नाही। काहे? ओन भेज देई ही ने। अच्छा, हाँ, जाए दे, तोहई समझ में ना आए कितना पानी डाले के बा। अब हम भर देबे कटोरवा तब। हाँ, सही कहत हऊ। और हम जानबो ना कहीं मसाला निकाल जात है कि ऐसे ही भेज जात है। अरे, तू जाए दो का छोड़ा, एक काम करा, ले ये थरियवा लेहे जा, पियाज हिम लेहे आवा पाँच छह ठे। हाथ में ले अपने गिल्ला बाहे माटी होई हिम। अरे, का करे, पियजिये छोल देबे, निकल जाए, ओकर काम नाई ने अब। ते का ना लेबू? नाही। तब यही रख देते वहाँ, गाय गोरू के नाई दे। हाँ, जा, लेके आवा। छह सात ठे लेहे आऊ ना। ठीक बा। बनाई देब गरमाई, सब खूब खाए। हाँ। जा। पियजिये डाल देबू ना, ज्यादा मस्त आए। हाँ, उ त नीके लगबई करे। बिना पियाजी कौन पकौड़ी? और का ना? ए दीदी, लहसुनवा बस करी? हाँ, बस करब। तू देख ल, बनौबू, तू पूछत हऊ हमसे। इतना या बा, इतना या बा, होई जाए इतने में। हाँ, होई जाए, सही बाटे। दीदी, एक दाईं पलकी धोई देई ने। हाँ, धोई देबू त नगद रहे ना, नहीं जानत हऊ किटकिटाए लागे। आजकल के सब्जी में बालू सालू रहत है। ए दीदी, ओदा पियजिया हम काट देई। अरे छोटकी, हम काट देत ही, आखिर तू बनौबू बनौबू। अच्छा, ला तू काट दे, लेकिन तब हमहू बनवाउब पकौड़ी। हाँ, ठीक बा। हाँ, ला। हमहू बनवाउब। तू चटनी पीस दे ना। हाँ, तू चटनी पीस दे दीदी, छान देही। ला, इही में जा जीरा लेहे आवा, मिक्सर के वाटी ले, मिक्सर में जिन पीसा, पिसाए ना नगद से कि नाई। पीस दे। हाँ, सील ही पिसबू, ज्यादा मस्त लागे। खटैया उटैया लोढ़ा से तनी छोटका से कूच दिहू ना। पहले एका भेवा त सही। एका मसलवा? मसलवा निकार दे। और एक आग का मसलवा रहै दिहू उही में। एक रहे देबे, कुल एक निकाल देबे। हाँ, तब तीत उत आए, अब वहीं से हमरे मुँह में पानी आवे लाग। अब मरचा लइ लू चार पाँच ठे। जितना मरचा लेबू रची चटक रहे त निक लागे, गुड़ लइ लू दुई भेली। अब हाँ, हम ढेर ना देबे, नहीं देखाई के तब ले लेबे। हाँ, इनसे पूछ लिहू, ओकरे बाद जब ले जाऊ पीस लिहू ना। ओकर न नगद बने कहीं क्यों नहीं ऐसे वैसे कह दिन ना। हाँ, सही कहत हूँ, काहे ना नगद बने, तोहूँ सीखा ना। हाँ। का तू कम अच्छा बनवत हू का? अपने घरे में इहे खासियत बा, सब जने खाना अच्छा बनवत हिन। बूढ़ा ही अच्छा बनवत रहिन त पतोहियन काहे ना अच्छा बनइही, कि नाई? हाँ दीदी। हाँ। द हमहू चिरवाई ली, एक्कऊ और छुड़ी नाई न का? नाही दीदी, एक्कई बा न। अच्छा, हाँ देखा जौन पियजिया बा कनफा बाटइ न, हे उहा ना। उही में काट दिहू। हे? हाँ। ठीक बा। निक लागे। ए छोटकी, हम सोचत ही न, तू भेई भाई द जानू, उनका इतना समझ ना आइने। द 2 मिनट काटत ही, जा भेई के आवा। अउ उनका कहे चूल्हा जलाई देई, जल्दी होइ जाए ना। भेज देही ना, लिया के देखाई भेज देई। हाँ, बतियत सही है कहू। कल लिया के पानी भेज देई। ई देख ले। द छोटका हम चीर देई। ला दे। जानत हऊ तोहे बूढ़ा मानत हिन इतना, अब हाँ लगबू रोवई, त कहीं हमरे पतोहू के रोवाई दिहिन है। कि ना, इही के नाते हम कहे हमहिन चीर लेई। हला, भेवा खटाई। भेवा यार छोटका अपने हिसाब से तू। मसाला निकाल दही ही कोने। लहसुन फेसुन हिम निकाल ला। लहसुनवा निकाल दे, ना तीन लहसुनवा भेज दे, बेकार लागे। हाँ। लहसुन थोड़े न भेज जात है। अरे उ जानत है जना पागल है, जितना ओकरे सहूर उतना तोहरे न होए। बोले। होई जाए दे। हे दीदी, इतना निकाल देते खटैया। हाँ, निकाल दे, ज्यादा हो जाए। इहिम धई दे कोरी ने। डाल दू हिम पानी, भेज दे। हाँ। ए छोटकी, आग धराल दुलहिन, फट से। अच्छा, ठीक बा, हम धराइ ले। हाँ, जानता हूँ, वहाँ लेट हो जाए, अम्मा कहीं पकौड़ी बनवत हन कि बीरबल के खिचड़ी। बस, इतना पानी सही बा। हाँ, सही बा। देखा, भेज देहस। हाँ। कब के सोचत रहिन, कितना डाली, कितना डाली। अरे, फूली जाए खटैया, बस, और का, मन लिखे पढ़े के बा। इहिम गुड़ दुलहिन, डाल दे। जा तू आग बढ़िया धराई ले, तू फट्टस धराई ले। ठीक बा। हाँ। दीदी, हम इतना गुड़ डाल देत है। देखा, तू जा मिक्सर के वाटी लियावा, लहसुन, मरचा, जीरा, ई कुल पीस ला पकौड़िया में नावे बिने। ओकरे बाद आपन चटनी फटनी में जवन जवन लागई, दई दे, सीली पीस लिया उ आग धराई के। ठीक बा। हाँ, जा। हम चीर लेत ही फटाफट। हे दीदी, आवा, कराही रख देहे रहे, लाल होइ गई, इतना तो उतार देहे। अरे छोटका, आवत ही। तेलवा जरई लाग रहा का? तब का ने, इतना भग-भगाए का आग बरत है धरे ने। अरे अच्छा करू उतार दू, हमहू लागे मिलवई जुलवई। न के माजे दे इतना जर जाता है। हाँ, पालकिए उलकिए मिलवई लागे ना, तबई लेट होइ गवा। अच्छा। ए दुलहिन, आई उहीं से बेसन और हरियर धनिया लेहे आवा। लाई ले कुलो का। कहई कि छोटका खाथे के निको त खइही, कुल कई कई दा, हाँ। घुमाई देही, हो ए बनाइन है, धई दुही। पहिले दा धनियवा। हला। कुल इही में लपेट देहे हइन। ए पकड़ नाई लेके आ रहन, तू ले आए, वहाँ हाथ पाँव जर गया, तू कहीं। हाँ, एका धोई ले धनियवा। हाँ, बल्टिया में बोरे आवा। ठीक। चाहे नला पे से धोई आवा। नहीं, बल्टी में बोरे आवा। जानता हूँ किटकिटाए, आजकल के बालू सालू कुल लाग रहत है। हाँ। अब वहाँ पूरा मजा बेकार हो जाए। अरे नले पर से धोए के लियाऊ। अब काऊ रखी हो, मैं इतना जोर जोर बरत तो तापा तब से ना, ठंडी पड़त आटे तापिन ला। हाँ, बरत आटे तो का भवा? हम सभे। का करे, स्वेटर पहिनबू, फैशन में चूर रहत हूँ। हमें तो जड़ाबई नाई करत, तबे हम नाई पहिनित। निक धोऊ ना? हाँ, एनहु त नाई पहिनती ना, भा शीत उत घुस जाए तब। घुस जाए त घुस जाए। ओढ़े रहे बहन के उतार देहे। काम करे के बा तब उतारब ना, हम भीज जाए के कचारे। हाँ, झुराबो त न करे, बादल नाई फाटत है। ए दुलहिन, एमे उ लहसुन मरचा कुल ना, उ जीरा उरा? हाँ, कुल डाले, तोरे सामने त पीसे है। हाँ, नगद करू डाल दुहू, तबई न रची चोपकार होए। हाँ, एका मिलाए ला, फिर बेसन डाल दे। हाँ, मिलावत ही। हमें नाई लागत पानी डाले के पड़े, वैसे ही इतना पनिया भवा बा। हाँ दीदी, डाला बेसनवा थोर थोर। दुन्नू हाथे ना ऊपर के, ऊपर के, नीचे नाही, चारों हाथे लगाई देब का? तो हूँ गजब बाऊ, हमार हाथ देखत हऊ कितना बड़ा बा। हाँ। डाला, हमें तो लागत बड़वार बर्तन चाहे का। जल ही आई क्या के परात जा, थरियवा ले हो बड़की। जा लेहे आऊ, अगर काम लागे तो। अरे, छान के निकरहू तो होए। हाँ, जा, जा। रखबो तो तेलवा ना सोखे रहे। हाँ, जा लेहे आवा। बस। देख ले। ए दीदी, वो बड़का थरियो ले, तू में सनाबो करतई। अरे, इहू ममाई जाए रे, कितना बा, अब हम मिल जाए, कुल एक में होइ जाए। आवा दुलहिन लइके। हाँ, लियाऊ ना। वैसे में होइ जाए, धई दे से। हाँ, जनी अब आही पकौड़ी निकाल ले। हे, अब रख दे तेलवा। धरा दुलहिन, धरा। जरत ना होए ना। जरता, देख ला। रुका, धई देता। देखू बचाई के। बस। हाँ, भले बा। बैठे। नहीं कहीं बा, दुलहिन बलहिन है, चार गाँव नाचत हैं। देखा दीदी, गिरत रहा ना, कुल ही गिरत, वहाँ गोड़े में लागत। ए दीदी, और दे क्या बेसनवा? रुक जा, मिलाई ले दे। हाँ, नहीं तो छूट जाए वही में कुल। और लगाई दी जौने कड़ा आँची रहे। नावा दुलहिन थोड़का और। देखत हऊ पानी नाई ना, तब गील भवा बा। ए, या। और नावा। हाँ। ए या, ए या करे हईन, बस करा। दीदी, रहे थोड़ के बादे बन सकत है। अरे राजू, आज खातू, बिहानी के बाद में देखा जाए। अरे हे नजरियाए जिन, लपर लपर करे है यहीं। कहाँ हम नजरियाए देता ही दीदी, इनकर हाथ होए ना उठत जाना। नमक मिलाओ, नमक। हाथे जिन दे, वैसे हमार तोर पटत नाई। हाँ दीदी, सही कहत हो। देख ला तू, तब हम ना दा, हम अपने हाथे ना ले। उन छोड़ दे। अरे बाप रे, अटक न जाई ही में। नाही न अटके। और? उन्हें कहता हूँ, चार गाँव नाचत हूँ, और चूल्हा यहीं बराबर कहाँ नचही? हाँ, एहर ओहर। एहर ओहर का हो? भगी जात ही नुहा। दुआरे ल बोलाए लेबू, पालकी देत की बोलाऊ है, अब ये लजात हूँ, लजाई। अरे दीदी, अब आऊ खाऊ ले लाग। खौले दे, तेज आँच रहे तबई न होए। हाँ, सही कहत। ते मुँह बंद कर कुछ देर आपन। पकार पकार धुने है, दिमाग खराब कइने आवत है। लाल होइ जा आपन, तबई न जल्दी जल्दी। जो चटनी पीसी आओ। हे छोटका, दे देना चटनी पीसे जाए। जा, हम सब छानत ही, तू चटनी पीस के लइके आवा। गरमा गरम देब जौने खाए। अरे, अब हाँ आराम से पिसाए न। नाही, अब हाँ पीसे जा। दीदी, हमें लागत पीसे से जमीन का पनपनात है। नाही, पीसी ही काहे ना, ऐसन बात ना आइने। ले, चला पीस दे। मरचा उरचा दे, चला पीस दे। हाँ, हे, नमक चीख। हम ना खाबै। ऐसे रच के चीख के देखा, नमकवा भले बा। छुआ जिन, ऐसे रोपा। अरे बा, इतना? चाट कैसे देखा, थूक दिहू ना। हाँ। हाँ, नहीं, हल्का सा नहीं दे। यही मिलाइ दिहू चाट के। कहाँ मिलाए, ऐसे करे है? दे, दे दुलहिन। ला निकाल। तनी कैसे ना आवत है बेसनवा। अम्मा झूठे बउराई गइन पकौड़ी पकौड़ा बिना। अम्मा त और अपने सोई रही, पतोह कदे। हाँ, तोहई कहिन है, तोहरे हाथे खाए के रहा, और बझाई दे हऊ हमका। ए दीदी हो, एक बात कही, बनाऊ त तू से खाबू, ऐसे बनी बनवाई दे, तब आराम से खाऊ गरम गरम। हाँ, तू ऐसी बढ़िया एक बात कही जिन कहा करा, बिना मतलब के बात कहा तू। हमरे दिमाग के बहरे जात है तार एक बात कही। हाँ। न समझ में आवे न कुछ। ना बा। मुँह बाय हो, मुँह में नाई दी क्या? नाही, ललचता तेलवा हुए में। इतना। हे दीदी, इतना बड़ा बड़ा जिन काढ़ा है, थोड़ा ही थोड़ा। अरे भले बा। नान नान काढ़ा दीदी, जाइए, तेरे मुँह में आई जाए। हाँ, सही बोले। तब का न, अब कहा सकब मुँह बड़ा बड़ा बा। अबे चलाऊ जिन। अबहीं लगबू भलभलावे क्या? अबे नाई दीदी, पोछत ही। पोछत ही, ऐसे ऐसे लपकावत हू। हाँ, अब पहले होई दे, अच्छा लगावा। गलती से चलाई देबू तब। तू अबे तक गऊ नाई पीसे? हम तो सोचे ही भुलवाई दी तबे, तभी। जा, जा पीस के आवा। अच्छा ठीक बा, जाता ही। कौने सिलिया पे, बड़की माई वाले? आए अपने पीस ले जा रगल ला। हे दीदी हो, लहसुनवा दई देई। नाही लई लेही, बैठी रह तू। लहसुनवा दई देई। कब ले तू सिखउबू? उनहू कुछ सिखाई दे। एहर आवा, बैठा, आँच लगावा दा। बैठे। तू बैठी रही, तापा तूप। उ गइहन पिसिहिन सीली पे, तोहरो काम करे बहुत मन कहत है। जब देखा तब करते ही रहबू। रहे दो, नहु सबे कराई दे ना। अब गरमा गरम देत ही अम्मा के लई जाऊ, दई देहू, खुश होइ जाई, चटनी पिसाई जाए त। हाँ। तब का ना? हे दीदी हो, तू शांत रहू ना, कहते नहीं, नहीं बहकाए रही, हमका ना पीसे के पड़े। अच्छा, ऐसे कहत रहिन का? और का ना? तहार कान खूब चलत है, एकर मतलब ना सुन लिहू तू। हम त यहीं बगले बैठी रहे, सुनिन नाहीं पाए, हमार ध्यान एम्मे रहा। अब आ, त आँच लगावत हइन, धीरे धीरे बोलत हइन है। हाँ, हे थरिये वाला रोपा निकाली, साफ कैले का। कह दिन जा चटनी पीस के लियावा, इहे में गुड़, इहे में मरचा, इहे में लहसुन, खटाई, कनी कैसे पीसी? अब हम पकौड़ियो खतम होइ जाए तब। हमें तो तोहरे हाथ के चटनी नीक लागत है, अउ वो बनाई देही, पता नहीं कैसन होए। हम त ई सोचत ही न, एक दइया देख होखिला का नाय हइन, का नाय नाय हइन, कि नाय? हाँ दीदी, सही कहत हाँ, जा देखि आवा। के जन मरचा उरचा कुछ डाला ही न अच्छा, होए। तू ई बतावा, नून एक डब्बा इही बा, त काउ नाइन है? पता ना गुड़ो लेहे होई कि ना लेहे होई। एका पीसे में देर लागे। दीदी, बन के पकौड़िया। अल्लाह, लागिन बन के पकौड़िया। अबे नाई बना बा, आग लग गा का? कैसे बोलत हइन है? पीसे भी त कहत जा पीस लियावा, देबै। के जान पीस के खाए ना। अरे कैसे खाए नहीं? चटनी तबे पिसाने नहीं बा, हमरे लगे बा, कैसे खाए नहीं ही? जाए दे, ऐसे नाय बोले के तो हूँ गजब बोलत हूँ। आग लग गा का? तोने नगद की पतोह हउ यहाँ घरे के, ऐसे बोल जात है। चटनिये पीस बन जन का थन पकौड़िये बनी गे। अरे पीसत होइहीं ने, इतना तोहे मानत हिन। कहे ज्यादा ही दोका पालकी काटे, पुने बेचारी काटे लागत, तू कहत हउ आग लग गा का? सब जनी गंगा में नहाए हउ, बढ़िया वैसे धोए रह, काम आए। जाओ का बतावा। ठीक बा दीदी। गुड़ उड़ दई दे। तोने बूढ़ा कहीं कि बड़ा नगद पतोहिया हमार बनवत है। का हम सबे नाय नीक बनइत का? नाम बाटइ नहीं के, जहाँ देखा तहाँ क्रेडिट लइ लेइहीं। हमार पकौड़ी होइ गया भाई, ये सभी लौटी नाय। लियावा छोटका। ले, पिसाई गवा। अच्छा, पीस लिहू। का करइ लाग रहू हो? कुछ नाई दीदी। तब का तोहउ गायब होइ गया, उहे छानइ लागे त। अम्मा तो ओने कहे रहिन कि तोहरे हाथे नगद होत है, चटनिये बिना गुड़ा उड़ा दिहू, गुड़ नाऊ हो? हाँ, नहीं दिहिन है, जेतना दिहिन हम, जौन जौन दिहिन हम नायक, जौन बिसरिन हम ना जानी तब। नाही, काहे बिसरिही, कुल देहेन होइही, लहसुन मरचा उरचा कुल देहे रहिन ना? हाँ। मरचा देहे, जीरा देहे, गुड़ देहे। अच्छा, चला नगद किहू। लहसुन रहा, खटाई रहा, कुल रहा। हे दीदी, होई गे? होई गे, रच के रुकी जा, पहिले अम्मा के दई दे खाए ले। तोहउ से खा, आखिर केका बिने बनत, गाँव वाले बिने? नाही, हमही सब बिदा बनता, लेकिन मुँह में पानी आवे लागत ला, खात रहा, ला। अरे नाही, अबे रहे दे। ला, खा तू। रहे दे। ला, खा तू। अब कहीं कि ए सभी खाए लागी। ना, केहू ना कहे, ला। के कहे? बाटी तिही हम। हाँ। तोहउ गजब हो, इतना ना सोची जात, खा। रसोइया में तो हम बैठी है ने। कुल जुठार देत जाता हूँ, अम्मा देखी कहीं खाई खाई बनवत जाता है। नाही, काहे अम्मा ऐसे कही, अम्मा के अंदर ही कुल नाई ने। अम्मा आपन बढ़िया बनई हईन। डेरा जिन, ऐसन कौनो बात नाई ने। सरवा जैसस टाइम बीता गया, वैसस गील होत गवा। देखत नाई हऊ? नून ऊन जनात हो? हाँ, सही बा है। सही बा ना? खा तब। अगर ना हो तो ना कम होई जाता दीदी। अच्छा, दोबारा तू डलवाऊ है ना? हाँ। सही, इही बिना तोहे कहे चीख ला, कहत हऊ हम ना चीखब, हम ना चीखब। बेसनवा कनी कैसन आवत रहा, अब अच्छा आवता। चटनिया निक के पीसू कि नाय? हाँ, पीसे है अब जैसन जाके प्लेट लियावा, अम्मा के परोसा खाई। हाँ। अब हमहू सबे लइके चली खाई, सब संगइ वहीं बैठ के। ए त खाई भाई, अब ना खइहीं, ना हो? ए, हाँ। और का ना, ए खाए लिहिन आपन हिस्सा। ए दीदी, चटनिया देखा, तब का ना? हाँ, ठीक बाटइ। नाहीं समझे, एकदम दोहराई दे। नाही, सही बाटइ, दइ दे सही। ठीक बा, प्लेट लइके आई गे। हाँ, जा लइके आवा। दीदी। का? एक्कई भरे चटनिया पीसे है। खाए लहू और एक आखे बचे त दइ देब ना। एक आखे? तब का न, ललातई रहत हू तू त, मजाक करे है जना एक्कई देबई। नाहीं, तू बहुत बात बोले हो हमरे सामने ना, सही में। तोहे एक बात कही, तू देखे में पातर चीतर हो, छोटका बहुत खात हू यार। ऐसे वह दिनवा देखा, सजवे खाए के उठू, ओकरे बाद नाश्ता बना रहा, उहो गबागब खाए गऊ, संझा के चार ठे रोटी, इतना भात, सब्जी, खोराकी तोहर बहुत कम करा छोटका। इतना नाई खा, इतना त हम नाई खाइत इतने बड़े शरीरे में। अच्छा मान ला तू यहीं खात हू, चला ठीक बा, कतौ जाबू त हमें लागत तोहर पेट आई ने भरे, लजाए लजाए मंगबइन करबू, बोलत नाई हऊ। हाँ, सही कहत हऊ दीदी। ना? तब? पर नाई मानत पेटवा। नाई मानत तब खावा करा, का करबू? भगवान मड़ार दे दे हन त। हाँ। निकाल ला। और ऐसन मनई के देखे त कहूँ लाए रहा था, पातर हऊ, खात हुए इतना। हाँ, उहई ने। तोहे देहतन त अच्छा रहत कि बड़वार शरीर बा, खात हन कब है। अरे हम इतना खाबे नाई करीत जितना तू खात हो। चटनिया पहिले नाई, पहिले पकौड़िए निकार तू। रची नमक डाल दे दीदी चटनिया में। नाही डाला बा कुल चीज, ले जा। चटनिया दे दिया बा। ले जैसे दे दू जितना चाहे ना। मैं तो हिम लागी जाए, निक ना लागे। जा पानी दे दे तू, हटा, हम सेक लेते ही फटाफट। हे अम्मा, बन गे पकौड़ी, खा पालकी गरम गरम। हाँ, बन तो गए। हाँ, लई ल खा, चीखा देखा कैसन बा। ए दुलहिन, आवत तो हूँ। बहुत मस्त बा। नगद बना? हाँ, नगद तो बा है। अब लेकिन ए बताइन, कोई चटनी हम पीसे, दीदी पकौड़ी काढ़ीन। तब का अम्मा कहत रहू ओकरे हाथे के निक होत है, अउ हमहू जानत रहे एकरे हाथे के निक होत है। हाँ। लेकिन का बताई, ए उहीं बैठी रही न, कुल करे हम। बताओ। डलबऊ केहे, कढ़बऊ केहे, चटनी पीसे सू बेचारी। वही तो कहे लागू कि छोटकी के कुलिया आवत है, हे अम्मा हो, एक बात बताई। हाँ। इनका से हम बताई दे है। हाँ। रोज हम बनाउब तो ऐसे खाई का, इनहू से बनोई सिखाई। कैसन ई कहत हू, खइही का? बनौबू त खइही ना। उहे तौ ना। ई कवन बोली बोलत हऊ? तो देख देख सीखत जाए दुनौ जने। देख देख सीखत जाए। ए बहुत बड़ी होइ गई है, ना हमें सबके सिखावत है। तू जा पानी अम्मा के ले आवा दन्नत से त जा। ठीक बा, जात है। हे अम्मा, चटनिया नगद बा? हाँ, चटनिया नगद बा। कुल छोटकी पीसे से कई। हाँ, ए बताइन हमार ला। हाँ। अब इनकरे आवत रहा, हम कहे सीख लेई हमहू। हाँ। ए नहीं कि नहीं बनाए है कि नहीं? हाँ, उनसे बढ़िया बात है। ना? तब का? चला अम्मा, हमरे सहूर गुण त चना होई गवा। अब पालकी परी बाटे अम्मा, हाँ। दूसरे तीसरे रोज बनवा करबई। हाँ, पालकी कुल बोए है इहाँ उहाँ ले। हाँ, और का? धनिया बा, पालकी बा, लौकी बा, कोहड़ा बा, कुल तोर तोर बनौतू काहे? हे अम्मा, बिहान लौकी के कोफ्ता हाँ। और ओकरे बाद रायता बनौबई। हाँ, बनाऊ, हाँ। हाँ, खा गरमा गरम, कड़ी कड़ी बा, उहउ खा। हाँ। अपन कुल तोर तोर खा जा तू काहे ना। तब का ना। इहे बात छोटका, अम्मा कुली चीज का जादी दे रहे थी, ललचत हऊ का? नहीं। देखत नहीं अम्मा, तू खात हऊ तो मुँह बाइक ताकत हईन, दई द अम्मा एके। नहीं दीदी। ले ले तू काहे ना। ले तू कहने का के खा। हाँ, ले ले। नहीं अम्मा, हम खाए हैं। तोहू ले ले, नहू ले ले, हम कौनो बात के इतराज नाई। इहे बात तहार अच्छा लागत हम्मा, लेकिन ऐसन नाई ने बड़े छोटे खाए लें तब खाई, चाहे जरूरी ना पहले टूट पर आई। पहले बड़वार आदमी खात हैं, तब मेहरारू। लेकिन ललचत त हऊ। अउ मझिलका जने न अम्मा, छानत रहे तबई ललात रहिन। हम कहे, "एक लच्छी के तू काहे ना?" हाँ। ए कहे रहे, "अम्मा बिगड़ी।" हम कहे, "अम्मा काहे बिगड़ी ही?" तहूँ त खात रहू, छाना करत रहू, खात रहू, आपन बतावा। अरे, एक खाई लेहे त का भवा? चले, का भा खाई लिहिन। हाँ, अम्मा ई कुली बातें के ना बुरा मनते। हम ई कुल नाई हम ख्याल करी। तब का ना? खात पियत जा, आजाद बाटई हमरे घरे। तब का ना? कुल अपन बोए है, कोहड़ी कोहड़ा लौकी, कुल बोए है, कुल तोर तोर अपन जवन मन कहे, पतोहू तवन बनाई बनाई। तब अम्मा कुल चीज सब्जी देखत हऊ, बे भवा बा, बे भवा। भाटा होइ गवा बा, पालकी होइ गवा बा, तब। सब खाता ही जेतना खाए बा। जेतना खाए के होए, ओतना सब खाए। तब का ना? हमें नाय कौनो इतराज। खा अम्मा खा, हे खा अम्मा, ई कड़ी बाटई। हाँ। खा कुरुर कुरुर करे, चटनिया गुड़ नाई पीसे है। हाँ। हाँ, ले। मीठ बा। दा, रख द निचवा ना, खाई लेही, मत पीही। अम्मा, एक बात बा, दुनौ देवरान गुनी लियाई हऊ। हाँ। अइसन कौनो नाई ने के लबलबही रहै, कुछ रहै। अरे, तोहरा मन कहत त जा लई के खातू काहे ना? अम्मा, इनका खदाई दे। लई ले ना। अरे जाए द अम्मा, खाए द, हम घर में से ले लेम ना। ले ले, हाँ, तब का ना, मार एक थरिया। हे अम्मा, खा डेरा जिन अबे बहुत बेतना निकाले है। अच्छा। हाँ, तू खा। चला हो अम्मा, खाई दे। ई कपारे बैठी रहबू त अम्मा खइही। ले जइही ने कहीं के इतना खा। जानत हूँ नजर फजर वहाँ लगी जाए। चल छोटकी, चला। नजर आवत है, चल। अम्मा पानी पी लीहू। देखा, छोटकी केतना बढ़िया पकौड़ी बनाए बाटे। पकौड़ी और चटनी केतनी मीठ बा, बढ़िया, बहुत अच्छा बा। ऐसे रोज रोज बताई देवा करी, अपन बनई बनई खाबो करे, हमहू खियावई। 4 साल जिए के त 10 साल जी हम, जब ऐसे बनई बनई पाई थे गरम गरम। अम्मा, और लेबू? नहीं भाई, इतना चुकबै नाई किहा तब से, और लेबू, और लेबू। जा, जा, तू सभी खाई ले। ठीक बा। हाँ। अब इतना हमार पेट भर जाए, जाई, जाई, अपन खाई ले जा।